चल अपने सब ड्रोन उड़ावा जाए, पूरा गौना वाले देखी, चल अपने सब लड़की देखा जाए। सही बात है, चली? हाँ, चलो। अरे भैया, गौना में सुनान बा ड्रोन चोर। हम जानते ना, अरे सारा आसमान में ड्रोन उड़ावत है। और राते सोए से पहले देख ले, बढ़िया बांसे छील के बनाए रखे ही। अउते मान सीधा ये उनके डंडा तुरंत पड़े। तब तो बैठा रहा, बेटौनो बुलाए लिया जावे। ए लल्लू, यहाँ आओ तो। हाँ बाबू। बैठा तो। अच्छा, ई बतावा बाबू, ये हमका डंडा मारे के लिए पति है का? हाँ, एका तोका मारे खातिर ली नहीं। तोका मारे खुद तो सबेरवा न मार दीत है, अनियरो में तोका मारब। हाँ बाबू, सही है तो। ड्रोन चोर आवत है। हाँ बाबू। ड्रोन चोर। हाँ, बतावा। अबहिन एका डंडा ही रख ले। अबहिन जब रात हुई जाए 12 बजे, तो आसमाने में उड़ावत हाँ सारे। अरे बाबू, तुम पगले है का? ड्रोन इतना बड़ा होत, इतना बड़ा ना हो। का हेलीकॉप्टर उड़ावत हाँ का? ड्रोन उड़ावत हाँ। हाँ, बाबू ने ड्रोन उड़ा सती बियाह में। हाँ, हाँ। हाँ, उहे यार। एका बढ़िया छील के रखा तही, एका ला रख ले, एका तोहरे काम लागे आए। हाँ बाबू। काहे से हम तो मार ना पाउब, हम दिखाउब। काहे से हमारे आँखी के लेंस ज्यादा तेज बा, अरे आँखी के लेंस कमजोर है। बाबू बुढ़ाई गया है, कोशिश करा करना, मारे चोरवा ना ता हड्डी की नसली धरी धरी करे लागे। ये साले वो ड्रोन से चोरी करता हाँ। अरे बाबू पगलवा, मने कहती ड्रोन में कैसे चोरिया लइ जइहैं ओका? यार, ये तो मोरो ना समझ में आवता, ड्रोन से कैसे चोरिया लइ जइहैं? इतना बड़ा बड़ा खजाना, इतना बड़ा ड्रोन, ऑटो उठा ले पूरा। सही कहता। चला, देखा जाए अपना सब कहाँ ड्रोन आवत है। हाँ। ठीक है। लेकिन बाबू, वो चोरवा उज्जर पहन के कि करिया कपड़वा? उज्जर नाही करिया, तोहका उज्जर करिया रतिया में देखाए चोरवा कई। वैसे करिया रहत चोरवा तो ओकर रतिया में का देखाए? बाबू, बहिना, हमका डरात है। डरा न बेटवा, एक मार देखता, बांसे के बढ़िया काटे यही डंडा। अच्छा, वही चीज बताई, मरबे ना? नाही। अगर जैसे हम मूत मारे खटिया पे, तो तुम धोबो? बस सारे, हम धोब खटिया ता है? मूत मरबे तो? इतना न डरा, अबे ता बाप जिंदा बा। हाँ। 100 बाघा एक ऊदल, अबे ता बाप जिंदा बा। चला। ठीक है, चला। बैठा रही। बैठे रही बाबू, जा कथरिया लेकर चला, खाना खाए। देखो बस बैठा रहा, बैठा रही, बैठा बस, तू मैं खाना बनाए हैं। भुखाई गया? भूख लगा ना, ताकर चोरवा भी खाना में उठा लेते जाए। अब शांति से एकदम बैठा, अब चोरी निगाह रहा, ऊपर लखत रहा। अरे बाबू, अबे उड़ौबे ना करें, कहाँ पहुँचा? निकरा है ड्रोन चोर वाले, अगर देखा जी ना, इला इनका गाल लाल कर दे हम, बहुत हरामी आदमी है। बाबू, ई कहाँ बेल्टवा उल्टवा ले जाता? साकत चुतरप मर जाता का, लाल हो जा जाना। ये पिक्चर देख के आवत है? नाही तो। ई साकत मारे जाब उतना दूर? तब? सारे नहीं के ड्रोन चोर वाला निकरा बा, अगर देखा जी तो उनका गाल लाल कर दे हम, इतना हरामी, जान ला। ड्रोन चोर निकरा बा तो ऊपर उड़िए, कहाँ गड़िया उनके लाल कर पउबे? आए तो निचवा से ऊंचा उड़ावत है। अरे तू हेर ना पउबे, कौन हकीम बहुत रहत है। तू एक ठे लग्गी काट ले, बताऊ बात। ठीक है, अब काट ली। लग्गी काट ले, ओका ओमा खोइनो उइनो बांध ले। का करबे? जैसे देखाए ड्रोन, खींच ले नीचे। कैसे देखिए? सही कहता बाबू, सारन के ड्रोन लूट लिए होई। ड्रोनवा है, वो चोर है ना, हम उनसे बड़ा चोर है, ड्रोनवा चोराई ली बोल के। महा चोर। हाँ? यस, बड़का बाबू के खटिवा भीग रही है। सारे आज तार बड़का बाबू वहीं खटिवे मूत दे रहे। ड्रोनवा चोरवा के मारा। इतना डरात हूँ कि खटिवे मूत दे रहे, जाने? अच्छा, चली मिले? चला, अब मिल के आवा जाए, देखी कैसे मूत ऊत देता हम। चला। चला। अरे बाबू, ये चोरवा गया रे, डंडो धर, मार, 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 अरे मार, मार। चला, ससुरो, जब तू चड्ढी ना पहने जात रहे, तब के मार दोस्त है। अरे बाबू, हाँ। नहीं मारता, हमारा लंगोटिया यार है। बैठो काका, कैसा आई गया? काका, पाला ही। आए, हम कही खटियो मूत देता है बार बार, चली देखी आई उनका। ये बताई थे। आए, ये हमारा लड़कवा कैसा? हाँ यार, रतिया में मसीन बार ड्रोन चोर आ रहे हैं। हाँ? हम सोचे कहीं का कसो luck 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 look look करता है। वही डर के मारा हमारे पेशाब उतर गए। हाँ, भाभी मारी वारी तो ना है तोका? ना है, आओ बैठा। कितना दिन बाद तू हमका देखाता, तोरे गाँव में ड्रोन चोर का? और का देखता, तबे तो इतना बड़ा बेल्ट लइके आ रहा था ही। तो देखा जी, तो गाल लाल कइ दे। साका पैंटो उतर गए तब तो। एक लड़का आया साका वाला। ए यार, ये पहिले दइया इहो बोलिस, तू साका पिक्चर देखत हा का? अरे साका ना देखत ही, बैठा पहिले दुनो जनी, आवा। अरे काका, रुक जा, रुक जा। एम तो मुँहते रंग गंधात है। सारे। हाँ, बैठ बे। माँ बेइज्जती करावत है। बैठा काका। सारे बाबू के बेइज्जती करावत है। बैठा तू। जब हमका मारे लागत है लंगू के, तो हमार बेइज्जती ना हो? भले इनके बेइज्जती करा। ई साला रतिया में साला 12 बजे लड़की ले घूमस साला। एका सारे ड्रोन चोर देखावे ना करते ना, और घरे हम सोवत ही हमका ड्रोन चोर देखाता। ई साला एका का बताई, ई साला बिगड़ गया बा। ई रात रात पूरा घूमत है। हाँ। ई हमका लागत है, हमका डरवावे के मारा ई साला ड्रोन उड़वावत बाटे, ताकि बाबू डराई जाए, राती में उठाए ना, हम लौंडिया लाई घूमी। हाँ यार, हमरो गौना में बहुत उड़ा था ड्रोन चोरवा। ये सारे दोनों मिला, ये कहाँ? ये कहाँ तेना नहीं कहे रे? यहाँ रे, ना जाने दो। हाँ बाबू। यहाँ। हाँ। अरे, करे दोनों मिला तेनन तो ना प्लान बना है रात में का? इनके घर लखनऊ है, हम सुल्तानपुर, इनका बुला लेब हम। अब लखनऊ सुल्तानपुर बाटे। गजब बाबू बात करा। अरे देखे सारे वहीं फोन पे बतलात रहे दोनों जने। ओकरे बाद कहता हमारा घर सुल्तानपुर है। नहीं बाबू, तो हम मत बतलात रहे थे। बैठा, अगर आज ना आइस ना तो आज फिर आज देखा, आज ड्रोन चोर आए, तो आज तोहरे पिठासा लाल हुई। अच्छा बाबू, ड्रोन सारे हमका झूठे झूठे बताए। अरे बाबू, अच्छा दे, हाँ, ड्रोन ना मार चड्ढिया डिया फाट जाए। चला बैठा रहा, ज्यादा नखरा ना आवे, बैठ। बैठ। भाई के ड्रोन चोर आवत या तो आए। बाबू डरवाई है। ये का तोर वाली ड्रोन चोर रहते? हाँ भा, पूरा लाल लुप लप लुप लप, माँ गाड़ियों लुप लप हो लागत जब देख ली तो जान। हाँ। जानता काका, एका सारे पढ़ाई लिखाई हम सोचे अफसर बन जाई तो सार ड्रोन चोर बन गया। हाँ। एका पढ़ाई लिखाई में बर्बाद हो गई, जान ला। अरे, एको दिन फीसिया ना जमा करत रहे, 50 ठो बिल्ली। ले भैया, जा जमा कर, समोसा खा ले मसी। का का करब ना बाबा? कहो हमरे काका के बेटवा, तू कै तक पढ़ा हा? हम तो लखनऊ में पढ़े ही। लखनऊ में पढ़ा हा? हाँ। अच्छा, लखनऊ के स्पेलिंग बताई दे हमका तो। ये याद ना। का पढ़ा हुआ? तोरी केस रहे ना, हमऊ काका ना, पूरा लखनऊ टहर गए रहे हैं। वो लखनऊ का स्पेलिंग बतावा। अरे, हम सब बुढ़ाए गए, थोड़ा याददाश्त कमजोर हुई है बाटे। कंडा याद है ये ना। हमारे दोस्त से सवाल करत है भाई, मारा भाई बेल्ट वाला। रहा है जे। बाबू, हमका याद है लखनऊ की स्पेलिंग। सुनाओ। सुनाई? हाँ। I love you. I love you नहीं बताइए, मैं टू लव you. बैठा रहा ससुर, तो का तो अनपढ़ तू सारे मार। अरे, ये छिनरप्पन करते हैं रात दिन। अरे बाबा यार, इनका का बताई, रोज ही मुँह देते हैं, इनका धोआवत हैं। चला ठीक है काका, बात बंद करा, नाहीं तेनन दोनों मिले अपने सब बुढ़ाई दाँव आई जाही, खटिया ले लायक होइ जाही, परेशान करिए अपने सबका। ऐसे बढ़िया है, आराम से बैठा रहा। अबहिन ड्रोन चोर आए 12 बजे, तब इनका दू जने बधाई था, अगर न घरे मिलेन तो भाई। अरे बाबा, ई का बा? पुष्पा वाले बेल्टवा उनके चड्ढी खसा क्या था, तब तो निकाल लाया। अरे सारे, दूसरे के सामान छुअत रहा बस ससुर में। का भाई बाबू थे? चुप एकदम बैठ। चला काका, आज हमरे खिया खाया पिए, बढ़िया बनावत ही बिरयानी, बढ़िया खावा जाए, हाँ, सोवा जाए, 12 बजे लेकिन उठा। चला, ठीक। काहे से हम तो उठ ना पाई, हमार देखा था वैसे। ए बाबा, एन झूठ बोलत में बिरयानी ना पिलई कटवाए, पिलई। सारे तू और रहा। देख ला काव काव कहत हूँ। पिलई? पिलई कटवाया दोस्त भाई। ना है, पिलई ना कटवाई, बढ़िया बनाव आवत ही। शाकाहारी, शुद्ध शाकाहारी बिरयानी। हम जाती अम्मा बता दे ना, जाती अम्मा बता दे, कह दे अम्मा हो, एन बुला ले 50 ठी लौंडा, वो पार्टी करी। या यार, था बेटवा देखा था, नहीं काका, तू माँ बचपन के दोस्त है, तोरे बिना जान ले, अगर कहबे तो आधी रात हम खड़ा ही, लेकिन दिन में हम मजदूरी करे जाई, जानते हैं? ए बाबू, ए बाबू, हाँ, ए। हमारा आधी रात तोका बुलाई। ए बाबू। तू खड़ा रहा, हम खड़ा रहा। बाबू, ए बाबू। चुप रे, बाबू, बाबू करे है। अरे बाबू, भूख लागी है बहुत तेज, पेट में चूहा कूदत है। आओ चला खाना खा लेवा जा, अम्मा बनाए हैं गरम गरम रोटी, गरम गरम लेग पीस, चला खावा जाए खींच के। अबे तोका एक घंटा मारा, दोनों जने शाकाहारी हैं तो लेग पीस, लेग पीस रटे। सारे कब अपने घर लेग पीस बना रे? अब वही ये देखा, काका झूठ बोलत रहन ना, कहन हम तो बिरयानी बनवा। सारे सोयाबीन के बिरयानी कहत हौ। हाँ काका, आओ चल अपने सब खावा जाए। चला। चल, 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 खाई ले। चला बाबू। बैठा काका। आज इतना मस्त खाना बनवाए रहा, लागत है बवासीरे पकड़ ले का। अरे यार, इतना मेथी ना डारे रही, जौन तोरे बवासीर पकड़ ली। लागत बा, देखा, सुबेरे देखी थे। हमार माई ना इतना बढ़िया खाना बनवाती ना, अरे उंगली चाटा तुम बाबू, थालियो ना छोड़ते हैं। अच्छा, तेरा थाली में चाटा, खाए ला दूँ मेरे ना। निकल ले, जा रखा। अच्छा बाबू, एक चीज है। निकल पहले जा, ड्रोन चोर। हाँ, सारे निकल। ले बेटवा, बेल्टवा ले जाया। काका दे दिया। अरे, एकर रख दे, हम एकर रख अरे बाबू, डंडो दे दन। अरे मारे काम आए। एका तोका मार, तू तो भाग यहाँ से पहले जा। अच्छा, जाती हूँ। अरे काका, दोनों मिला भेज देवगा, अब दोनों मिला रखवाली करिहैं ड्रोन चोर के। हाँ। चला अपने सब घूम जाई, थोड़े से बाहर ना कहिए, सारी हम बहन काव करत होइए, काव ना, ऐसे लिए उन्हन के ऊपर भरोसा ना है, जवन लौंडे लफाड़ी है, अबे भाग जाइएगा तो इससे बढ़िया चला अपने सब हाँ, चला अपनो सब देख लेवा जाए एक आध बार। हाँ, चला खेतो तो गोलिए टहरी आई। हाँ, चला। माई इतना तगड़ा खाना बना रहे रही, चटकार बना रही, हगसियो ना उतरत है। का रे, तो रतिया में ड्रोन चोर है का? नहीं काका, हम तत्ती कहत रहे, हमार माई इतना चटकार खाना बना दे, हगसियो ना उतरत है। रतिया में 12 बजे तू हगत है, हाँ? न, हमार माई कहीं जा कई लावे दुआरे, फिर जब फेंक दी। ड्रोन चोर के मारे ही दुआर में हग देता का तू, हाँ? हाँ, हाँ, तो हमहू तो डर लागत है। घर में हग लिए होता। घर में ना हगब। साले ड्रोन चोर। हम चला चोर, काका अपने सब चली। हम चोर नहीं, मदन के बेटवा है। हगा ही सारे। हाँ। चला काका, देखा ता रास्तों में हग देता हाँ। हाँ, चला। ए काका, शौचाय दा। अब भाई, अब ही डंडा वाला है, जौन डंडा मारब ना, वही नाच गया बस, तो शौचाय दे पाए हो। अरे हक तो वाला रास्ता ऊपर से काला शौचाय दे। चला हो। आओ चला, रखी लड़की बुला रही मिले ताई। हाँ, ये सही मौका है। का ड्रोन उड़ा दी जाए, बाबू हरे सोते हैं, का जान कोई। हाँ यार आदर्श भाई, चल अपने सब ड्रोन उड़ावा जाए, पूरा गौना वाले देखें, चल अपने सब लड़की देखा जाए। सही बात है, चली। हाँ चलो। आओ, शाबाश। कहो काका, 12 बज गया। वह देखा ड्रोनवा उड़त बाटे। आओ चला देखी कौन उड़ावत बा सार। चला वह उड़त बा, वाह। आओ सुधी। चल, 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 काका। अरे काका, देखा कहाँ बाटे, हमका देखात ना है ना। हमका देखाते ना है ना काका। चला आओ चली दूसरी जगह देखी। देख, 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 कहाँ बा हमार वाली? यह बा हमार वाली सोवत यह है। यार, ऐसे हमरो वाली देख ले। तू तो का उड़ावत है यार, जा। हाँ, देखो। देख, देख, देख। हाँ यार, यह लेटी है। सही कहा था। अरे, ये कहाँ गए थे ना? अबे सारे तो आपन दोनों मिलक बेटौने ही हैं। तो हमार बेटौने हैं। तो हमारे इन्हन संग रतिया में कहाँ ड्रोन उड़ावत है? बाबू फ्री फायर खेलत है। ई फ्री फायर खेलता है, ई का अरे छोड़ दे। अरे यार, ई सीना। साले रात लड़की है सोवत है। काटा सारी, सारे रतिया में नहीं सब ड्रोन उड़ावत है ना, अपने सबका डरवावत है ताकि सारे न लड़की से मिलत रहे। नहीं बाबू, ये हम सब एक चोर पकड़े रहे हैं। हमरा सबके गाड़ी में बातें कर ले, सुइयो ना, अबे काटा। सारे चोर, सारे मार, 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 सारे चोर, चोर। अरे बाप, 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 बाप। हेलो दोस्तों, यह वीडियो केवल कॉमेडी के लिए बनाया गया है। प्लीज अगर हमारी कॉमेडी पसंद आया हो, प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें। ऐसे कॉमेडी वीडियो आपको मिलेंगे। लाइक भी करें, कमेंट भी करें, ज्यादा से ज्यादा शेयर भी करें। प्लीज भाई, सब्सक्राइब भी करें, शेयर करें। प्लीज भाई।